जरत कराही तेल डाला रजऊ, जरत कराही तेल डाला रजऊ, आवा मछरी बनावा तनी खाला रजऊ, आवा मछरी बनावा तनी खाला रजऊ। हम त तर गइनी हो, सुनर बर पइनी हो, हम त तर गइनी हो, सुनर बर पइनी हो, अपने रजऊ के प्यार में संवर गइनी हो। ए सखी मोहे पियवा पुकारे, अरे पियवा दुलारे, आय हाय सखी पियवा दुलारे, आय हाय सखी पियवा दुलारे। अरे मोरी मैया रे मैया, 2 बजि गा मोबाइल चलावत चलावत। अरे बाप रे बाप, अरे ददई सुत जाई, नाहीं तो हमार भिनाहू जूनी आँखिए नहीं खुली। हाँ, वैसे पूरा दिन गोझिया ओझिया बनाए हन, वैसे हमार पूरा देह भर पिरात बा, थकी हन, अकेले परेशान होइ गए। बूढ़ा खाली खाए नाहीं रहत ही, ई नाहीं कहती ला गोझिया भराई ले, अकेले की कुल मान कनाई रहत है। लेकिन का करी, आज बहुत थकी रहन, और थकी रहन, आज मोबाइल पूरा दिन नहीं उठाए रहन, तो कहन ला थोड़े देर देख ले। अब जाई तो सोए जाब, सुबेरे जल्दी कोटे खाना, तो बूढ़ा मरिहैं, ताल मचाए दिहैं, जो कहूँ देर वेर होइ जाई। मोर माई रे माई, ई तो 10 बजत है दादा, हम तो कही अभी सबेर होई गा होई। अरे बाप रे बाप, अब्बे तो बूढ़ा जैसे उठ के जा तैसे कर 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 शुरू कर दे हैं। अब का करी, अब का करी, सूते न देर का तो सूत गए, 2 बजे के बाद तो सुतबे किहन। ओहो देखो 10 बजे घाम निकल गया, अभी माजे धोए कुल परल बाटे, खाना कब बनाई दादा? तो बुढ़िया भुखान होइहैं, चाय नाश्ता नाई दिहे हन। होई चली त कौनो दिमाग लगाई बा। चली त कौनो दिमाग लगाई। हाँ, अब सूतब, अभी रात भर तो वैसे नहीं सूते हैं, पूरा दिन काल गोझिया भर गुलगुला और यही दाल पूड़ी और खाना पानी में बीत गया होली दिवाली में। हाँ, अब चाहे थे आज पूरा दिन सूतब, वैसे हमार देह भर हाथ गोड़ पिरात बाटे, का जनी के दवाइया बाटे कि दबाई दियाई। चली थे सूतब, अइहैं बूढ़ा तब देखब कौनो न कौनो उपाय तो खोजबे करब। दुलहिन, ए बड़की दुलहिन, अरे खाए होई गया हो, ला तो खाई बच्चा, भूख लागल बाटे, आज तो चाहो पानी नाई दिहो। जाई था ना खाना बनाई लेबा कि हमरे बुखार चढ़ा बाटे, जाए बूढ़ा वहीं आपन चूल्हा फूंके। हाँ, अरे दादा हो, अरे माई रे, मरे। ओ देखो दादा, दुलहिन तो अबहीं सूती ही, हम खाए के मांगित बाटे। का भा रे दुलहिनिया, का भा, काहे सूती बाटे? उठ, उठ, चल खाना पानी बना। मने ये कोनो जून हुआ था सूते का? दुलहिन बहुरिया का टाइम हुआ था सूत के उठे का कि मने दुपहरिया भर सूती रहे अपने रूमे में पल्ला बंद कई के? हम कही खाए बनावत ही। ओ देखो अभी ये घर में सूती हैं। अरे हमार सासू अम्मा, अरे सासू अम्मा, बहुत कस के बुखार चढ़ल बाटे दादा। अब नहीं बचब, अब नहीं बचब सासू अम्मा। अरे बाप रे, अरे बाप मरेन। ओ, अरे बाप, देहिया में बहुत पिरात बाटे, बहुत पिरात है सासू अम्मा। अरे राम हो। अरे दुलहिन, तोहार माथवो नाई गरम बाटे, तोहरे बुखार तो नाई लागत बाटे, तब काहे कहत ही बुखार चढ़ा बाटे? तोहरे तनिको भर मुड़वा में गर्मी नाई बाटे कि तनी बहुत गरम रहा है। ए सासू अम्मा, वो अंदरूनी बुखार हो, अंदरूनी। अरे सासू अम्मा, मुड़वा ना चिल्लाओ, मुड़वा ना चिल्लाओ, मुड़वा एकदम फाटा जात है। अरे सासू अम्मा, बहुत पिरात है, ऐसे जाओ सासू अम्मा, मुड़वा बहुत तेज पिरात है, ना बोलो हमरे मुड़वा पे, हमरे कुछ नहीं सहात बाटे, वो अंदर से बुखरवा चढ़ल बाटे, अंदर से चढ़ा बाटे दादा। बचब नाई, मर जा। अरे दादा हो, अरे माई हो, ओ हो हो। ठीक बाटे दुलहिन, सूती रहा, उठाओ ना, काखौ कूखौ ना, कहरा कूथौ ना, ना, जाइत है, जाइत है बनवारी से कहब, कहब कि जाए मूड़ पिरात बाटे दुलहिन के, अब बुखारे का दवाई लेके आवे, ओकरे बाद में दई दे खाई लियो। हम चली थे रोटिया पोई थे, दू ठो रोटी लेके खाई लो खनवा, और ओकरे बाद में दवाइया खाई लो। अब देखो कुल दर्द पीरा बुखार सुखार कुल ओराई जाई। चलो दुलहिन, उठ के आओ, हम चलित बाटे बनाई थे। सासू अम्मा, हम कुछ नहीं खाबे, कुछ नहीं खाबे, हमें खाली आराम करे दियो। हमार मुड़वा, मुड़वा बहुत कस के पिरात बाटे दादा। अरे बाप रे बाप, अरे बाप रे, वैसे हम दवाइया खा लियो। हम खाना वाना नहीं खाबे दादा, कुछ कुछ नहीं खाबे। वैसे भेज दो जल्दी से, जाके लेके आवे दवाइया चौराहा पर से। आ चला जा डुमरिया गंज नाई तो। अरे बाप रे दादा, मुड़वा एकदम फाटा जात बा। हाँ, अरे माई हो, अरे लागत है नहीं बचब, अब नहीं बचब। हित कल्हिया दिना भर होली खेली है, पूरा दिन गोझिया बनाई है, दिन भर होली खेली, नाची गाई है, के जाने है रासा वै रासा। होइ गा हुए देहिया में, तब पिरात हुए। आ नाई कौनो भतार काटिन टोना नजर मारे होइहैं, नाचे गाए में तो हमरे तेज हइया हैं, चाहे जहाँ नचही कूदही शुरू कइ दिया थी। जाई तनका भर झराए फुका लाई नजर टोना और ठिकाई जाए, नाई तो ददई हमही के चुल्हिया के लगा करे के परी। वैसे ज्यादा दिन होइ गए छोड़े चूल्हा चौका तो असकत लागत है। जाई, जाई बाबू पठई दी दवैया ले आवे, हम तनी हमर नजर फुका लाई। और खाई ले हमार पतोहिया, नाई तो कहूँ कस के बीमार उमार होइ जाई तो नौ का दस लागी। चलित है भैया, हमरे लागत है ओंघाई, चलित है बढ़िया से सूते। हमरे इतना कस के नींद आवत बाटे कि दिन भर वैसे थकी वकी रहन और रात का 2 बजे भर मोबाइल चलाए हन तो नींद आवत बाटे। का करी, बूढ़ा से तो छुट्टी मिल गई। अब खाना पीना बनावे, अब ले अइहैं रही मुड़वारी धरे रहिहैं चार रोटी, दू रोटी, तो ओही में से एक रोटी खाई लेबे, लेकिन नाही नाही कहा करब। हाँ, का जनी कहा ना नजर लाग है, ना हमरे टोना लाग है, ना हमरे बुखार है, ना बुखार है, हमरे खाली ओंघाई लागत बाटे। हाँ, नहीं तो बनाए बनाए खियाई थे, कहियो नहीं कहती बूढ़ा ला हले बैठ के तहूँ खा, हम बनाई थे। तब आज पाए हैं, परी हैं चाव चौटे में। अब जाए बनावे, हाँ, नहीं तो अब दो तीन रोज तो हम उठब नाई, आपन आराम करो। अब बनाए रही हैं तो जा निकाल निकाल खाई लेबे। चली तो भैया आराम करे सूते। और हमार लक्ष्मी कार्टून वीडियो आप लोगन के कैसन लागत है, कमेंट करके जरूर बतायो। तो चली तो भैया सूते, अब आगे वीडियो का होए वाला बा, आप लोग बना रहे हो, देखो।